खोपड़ी पइहाँ। हम पंचे सबेरन से उठ के चौका लगायन, बासन मांजन, बहार बटोर करेन, नहाए धोए के खानो बनाए लीना, आ उ अबे परी सोइन रही। अब का करा जाए भैया, उनके नैहरे के आई, बिटिया उनकी सगी भतीजी आई, तो का करा जाए, उनका खोपड़ी तो चढ़ायन रही हैं। जब बियाह करेन ना मंझिलाई कइहाँ, तो कहती रही कि हमार सग्गा भतीजी आए, हमरे डेर दबाव में रही। तौन उल्टा जौन है डेर दबाव में का खोल के दिखाई दिहिस बूढ़ा कइहाँ। यही खातिन कहती रिश्तेदारी में बियाह न करे के चाही कि मनई कुछ कहियो ना पावे। चला हुइहाँ का करे कइहाँ। अब गुस्सा तो हमरे बहुत जोरन से लागत है, इतना कुल काम हमहिन दुई जनी दौड़ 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 करीत है, हैं? अब ई परी सोवा करती हैं, परी सोवा करती हैं। आ कि तो उठिहैं, आ कि तो ऐसी वैसी घूम टहर लिया है, कि तो हाटे बजारे चली जइहैं। बुला ले सासू अम्मा, गोभी गोझिया बनाए, चाह पी ली, अपन नाश्ता होई जाए, खाना पीना अपन बना करी दोपहरा ले। सासू अम्मा, ओ सासू अम्मा। आए गई बूढ़ा, बैठी जाओ, गोभी गोझिया बनाएन हम पंचे, अच्छा खाए पी लियो, नाश्ता कर लियो, खाना रोटी दाना बे बनी, कुकुर मैया दाली चढ़ी। कहियो सासो बोली लीन करू हमका, जब देखा जब बूढ़ा, जब देखा जब बूढ़ा बोला करत ही। बूढ़ा खाली हमहिन तो देखाइत है, तोहारी मंझिलकी पतोहिया नहीं देखात है आँखिन से कि वो का बोलत, का नहीं बोलत, का करत, का नहीं करत है। अच्छा कुल छोड़ा बात, सासू अम्मा गोभी गोझिया बनावा है, चाह बनावा है, लियो अपन पियाव कर लियो। अब कुकुर मैया दाल चढ़ाए ना, बे दाल में सीटी लाग जाए, दाल भात रोटी बना ले फिर। हले सासू अम्मा गोझिया खाए लियो, चाह पी लियो। गोभी के गोझिया तो हमका बहुत परसंग आवती है, वहाँ बिना सब्जी वाली यह बीत की सूखी सूखी नीकी लगती चाह के साथे। मेहनती बहुत लागत है बूढ़ा बनावे मैया, सबेरन से रच रच के मरी मरी के बनाए रहे ना। हाँ तो बिना मेहनत के थोड़े कौनो चीज बात बन जात है। चुपाई मारा छोटका, तई खाए लिए दियो ढंग से सासू अम्मा का। कहाँ गए मंझिलकी, अबे नहीं उठी का सोई के? अबे कहाँ उठी है सोई के? 12 बजे के पहले कहीं सोई के उठती हैं? अरे तोहार भतीजी आही वही का थोड़े तुम कुछ बोली है। अबे हम पंचे सोई के ना उठी टेम से, टेम से काम धंधा ना करी तबे देखा, हैं? राई का पहाड़ बनाए दिया बूढ़ा, राई का पहाड़, राशन पानी लेके चढ़ जा हमारे पंचन के ऊपर। का बताई बहिनी, या मंझिलकी हमारी भतीजी आए, हमारे नैहरे से ब्याह के लान है बहिनी। आ कुछ कहो तो बुराई, ना कहो तो बुराई, ना कहो तो ई पतवाह सुनाई डरती, आ कहो तो हमार मंझिलकी जौन है कि पतवाह जौन है नैहरे का भैया भौजी के लगे का फोन लगाए दियात है। हमार रिश्ता बिगड़े लागत नैहरे से, का करी का ना करी हम। बड़े ब्याह के अरमानन से लान है कि हमरे डेर दबाव में रही, तो उन सुनता ही नहीं ना। चलो होइहैं, का पता वही के तबियत सबियत ना ठीक होए, का पता जौन है ठंडी का महीना चल रहा, हमें अपन ठंडी पंडी लाग गए हुए तो देर सबेर होइन जात उठे मैया। काल से कह दिया बे थोड़ा जल्दी उठ के काम धंधा कराए लीन करो। आई मोरी मैया रे मैया, ई घर मा यक्का पतवाहै सूट सलवार नहीं पहिरती हैं। आ या बता, सूट सलवार पहिर के आज निखारी है मंझिलकी। अरे मंझली, ई सूट सलवार पहिर के कहाँ का जात ही? अपने घर मा हियाँ सूट सलवार नियम नहीं न पहिरे का। पतवाहै आई घर की बिटिया, साड़ी लुगा पहिर के रहा करो। अरे बुआ, तुम कैसी बात करते हैं? मानी थे कि हमारा बियाह होई गई घर मा, लेकिन नाही तो तुम बुआ ही बुआ। हाँ, तो तुम तो हमका बचपने से देखे हैं। हमारी जौन है कि कितना सेवा पानी करे तुम्हारे आगे, सबके फूफा उनके आगे, तो हम शुरू से जौन है सूट सलवार पहिरी थे। आ हियाँ आई थे जाई थे सब कुछ, तो का हुआ सूट सलवार नहीं पहिरी सकी थे? हमार तो जौन है कि ससुरारी हमका नैहर लागत है। वाह देखा, अरे बियाह होइगा बियाह, बूढ़ा बताओ निका, अब तुम बुआ नहीं रह गई, तुम सास बनी गई, सास। अरे बताओ निका, सासू कहा करें, सासू अम्मा कहा करें, ई काया बुआ बुआ लगाए हैं। उई देखा, अब ई भतीजी मनती हुई बुआ मनती, बाप रे बाप, बड़ा रिश्ता जोगावा जा रहा भाई। ए बुआ, हम जाई जाए रहन मार्केट, हमका थोड़ा शौक सिंगार मेकअप के सामान लावे का है। उ का है ना कि तुम्हरे बेटवा पैसा पठाइन है, तो कहत रहे जाए मार्केट करी आए जाए। अब का करी, थोड़ा सा आईब्रो आईब्रो भौवा भौवा सेट करा लई। पैसा पठवाइन कहिन कि ब्यूटी पार्लर में जाए के थोड़ा थोबड़ा में पेंट वेंट करवाए लिया, थोड़ा सा वो फेशियल ईशियल करवाए लियो, ब्लीचिंग करवाए लियो, वैक्सिंग करवाए लियो, तो वहीं जाए रहन करवावे। अभी घर में सबसे सुंदरी मुंदरी हन, तो थोड़ा सा ध्यान दिया थे तुम्हारे बेटवा, हमका बहुत मोहा थी। उ तो ठीक है बिटिया, लेकिन जौन है कि साड़ी लुगा पहिर के जाए के चाहत रहा। आउ का नहीं बुढ़ंचा का तो बियाह खाओ, हमका दुई जनन के कबो बिटिया न कहिनी। आउ का मंझलिका का बिटिया कहती, हमका पतवाहन खान मनती, उनका बिटिया मनती है, बिटिया भाई। आउ का नहीं, अरे पतवाह लइके आए भतीजी का यहाँ पतवाह बनाए के, तब पतवाह माना बुढ़ंचा पतवाह। अबे तो कहतू रही ठंडी का महीना, का पता जौन है कि बीमार उमार हुए, ठंडी वंडी लाग हुए तो देर मा उठे मा देर होइ गई। आ ई तो चमक धमक के जाए रही मार्केट। ए छोटका, मत भूलो कि हम तुम्हार जेठानी आहिन, ठीक है? ज्यादा चाय चाय काँव काँव करे का जरूरत नहीं, हम आहिन तुम्हार जेठानी, समझाइ दिए बुआइन का। अरे बिटिया, बुआ ना कहा करू, अब जौन है बियाह होई गवा हमरे घर मा, तुम्हारी सास आहिन, अम्मा कहा करू, अम्मा। ए बुआ, तुमहू जैसे बात करतू, बचपने से तो तुमका हम बुआ कहत चली आवा है, अब अम्मा नहीं तो टम्मा कहबै तुमका। अब जाई जाए हम मार्केट, हमका देर होई रही। कुछ दिन बाद ही तुम्हारे बेटवा आवे वाले हैं शहर से, दो चार दिन बाद। थोड़ा सा अच्छे से बनि लई जौन है, फेशियल वेशियल कराई के। अरे दादा, दादा, यह तो हमारी एक्कौ बात नहीं सुनत, काव करी, काव ना करी। अगर ज्यादा कुछ सुनाई दे अब उल्टा सीधा, तो जाए के बहिन भैया भौजी से शिकायत करी, भैया भौजी हमरे लक्का फोन करिहैं, हमका चिल्लइहैं कि जौन है बहिनी हमरे बिटिया का यहाँ ठीक से रखत नहीं ना। आही तो चचेरी भैया भाभी, लेकिन काव करी हम, जौन है कि आही तो हमरे नैहरे न के सब, हमार नैहरे मा यहाँ हमरी वजह रिश्ता न खराब होई। का है बूढ़ा, सांस अटक गए? तरे का सांस तरे, ऊपर का सांस ऊपर। हाँ, यह नजारा देख के अब ना बोली पाई है। आज से हमहू बड़की जिज्जी सूट सलवार पहिरा करी फिरी। ज्यादा दिमाग ना खराब होए, सूट सलवार पहिरे चली हैं। अरे वही का हम बचपन से देखा खेलावा कुदावा है, तो चलो पहिर लीस होई, होइहैं, आज पहिर लीस होई, रोज थोरे पहिरी, हैं? अरे तुम पंचे घर के पतवाह है, बियाह के लान औरे औरे गाँव से, त सूट सलवार पहिरिया। अरे हमरे भतीजिन का यहाँ तो हियाँ सब कहू बचपने से जानत है, पहिरी ले तो कहू एक चटारी कुछ ना कही, लेकिन तुम पंचे पहिरिया तो तुमका पंचन का मनई कही, आ हमका कही, ठीक है? हाँ, ज्यादा पहिरे के कोशिश ना करा सूट सलवार, जौनी तना रहतु है साड़ी लुगा पहिर के वही तरह रहो, हमसे फालतू का बकवास ना करत जाओ। खाली हमहिन पंचन का बूढ़ा चकचकाए जानती हैं, वही का ना कुछ कही पाई हैं, वही का भतीजी मानी है, पतवा तो मनबे ना करी हैं। का करी अन्ना से, अब तो हम पछताइत है इससे बियाह कराए के। हम तो ना इसी के ना वैसी सग्गे भतीजी, हमार सग्गे भैया भौजी फंसाए दिहिन हमरे चाचा के घर मा। हाँ, नहीं तब कहिन कि बियाह कर ले, बियाह कर ले, सगे भतीजी वहाँ आए, कैले कैले चचेरी जौन है कि पतवाह है, ओके बिटिया के साथे बियाह कैले, घर के घरहिन मा रही, बढ़िया है, पढ़ी लिखी लड़की है। अब कैली नहीं है तो हमारे बात मनते ही नहीं है। अब बताओ, इका हम कुछ कह दे, फटाके फोन लगाई दिया था। अब ऐसी हम इनहुन से ताना बाना खाई थे, छोटकी बड़की हुन से। देख लिहा बड़कई जिज्जी, देख लिहा, कहीं भी सूट सलवार पहिर के चमक के गई है, वही का ना कहिहैं बुढ़ंचा कुछ। हम पंचे सूट सलवार पहिरे के नाव ले ली ना, तब बुढ़ंचा के देखे सांस अटक गए सांस। चला का करिहे छोटकी, कौनो बरबरा से फायदा थोरे है, अपन अपन काम करत जाओ, का करिहा फिर। वो तो शुरुए से जब से तुम नहीं आए, वही के पहले से ही तना करती, अब तुम आए गई तो हमारा तिनी का मदद करवाई लिए तू, काम धंधा में सहयोग करवाई लिए तू। तुम नहीं आए रहे, जही मंझिला आई रहे, तही हम अकेले न पूरा काम धंधा कुली करी तरह न। अच्छा चलो भैंसीवा का पानी पियासे का जौन है कि जा पियाई आ जाए, नहीं तो फिर हम जाई, तुम अपन सीटी गिनो कुकुर की। जा पियाई आ जा बड़की जिज्जी, हम ना जाबे, हमार तो मूड खराब होई गवा। का हो बनवारी के अम्मा, हैं? आज बड़े जौन है कि सोच में परी है। का करी सोच में न परी, त अपनी भतीजी का साथे बियाह अपने बेटवा कराई दीना है, तौन बड़ा हमरे घर में जौन है महाभारत रोज मचत है। अब का करी, हमारी भतीजी का कौनो काम का कही तो वह काम नहीं करत है, आ दूनो पतवाह पटैती मरी जाती हैं। आ यही का ज्यादा जोर दबा प्रेशर डारित है, ते तुरंते जौन है कि अपने अम्मा बप्पा के लक्का फोन लगाई दिया था ने हमरे भैया भौजी के लक्का। हमरे भैया भौजी चार बातें हमका सुनावत है, आखिर नैहर हुआ है, नैहर तो नहीं छोड़ी सकी थी। का बताई बच्ची बनवारी के महतारी, रिश्तेदारी में तो बियाह कराइन का ना चाहिए, वहाँ सग्गे नैहरे मइहाँ। यही तना हमरे नैहरे वाले पाछे परे रहे कि जौन है कि बियाह कइ लियो, बियाह कइ लियो बहिनीवा अपने बेटवा के साथे। हम नाही करेन तो नाही करेन तो नाही न कइ दीना है। हाँ, नहीं तो बाद में यहाँ बड़ा पछताए वाला काम रहता है। चलो कुल छोड़ो बात, चना तुम्हार निराए गए सब। बड़ा खरू रहा है, समझ लिया, हमारी पतवाहै दोनों लाग लपटियाने के निराई डारिन सब, जौन है अब एकदम साफ है। अब फुलाई लागा समझो हमारा। बच्ची निरावे वाला तो हमारा है, देखो कही आज पतोहियन से चली जाए निराए इराए आवे। काकी हो, ए सासू अम्मा, लिया चाह पी लिया दुई जनी। मोटकी पतोहिया तुम्हारी, चाहे हम जब आई घरे, बिना चाह पियाए जाए नहीं दिया था हमका। अब का है, बूढ़ बुजुर्गन का सेवा करे इनका चाहिए काकी, और कही का करी। हे पतोहिया, कही तो रहन कि देखो काकी के चना वना निराए गए हैं, आ तुमहू सब जनी चली जा अपन निराए आ जा, फुलाए उलाए लाग थोड़ा जोर धर लिए अपन खर बहुत है। हाँ तो सासू अम्मा चली जाबे करब, अपने मंझिलकी पतवा से कहि दिया तो थोड़ा जल्दी होइ जाए, तीनी जनी चली जाबे। कहाँ बोलाओ, अच्छा कही मंझिलकी, वाह छोटकी, अरे हियाँ, यहाँ तो दूना के दूना। का है बुआ, काहे का बोलाया है? अरे बच्ची, अब बुआ ना कहा करे, तोहार बियाह होई गए, कम कम से कम 5-6 साल होइ गई हैं, आय तुम्हार देवरानी आवे लागी। अब तो जौन है सासू अम्मा मान लियो, सासू अम्मा कहा करो, आय बुआ थ्वारे आई तुम्हें रहि गई। अब ई घर मा बियाह भवा मानी तो भतीजी आई इनकी, आय लेकिन जौन है पितियौ तो भतीजी आई तो सासू माने में कहा दिक्कत है तुमका? अरे काकी, तुमहू जौन बतउतु हैं, अब बुआ का बुआ न कही तो का कही? बचपने से जौन कहे आए रहन, बुआ कहे में फायदा ही है। हाँ, बुआ कहे में फायदा काहे नहीं, कामो धंधा मा यहाँ थोड़ा आराम मिल जात है। कही तो रहने कि जौन है कि तुम सब जनी चली जातू, चना निराए तू जाए, बहुत खरू है। फुलाए अपन तगड़े से, जल्दी से फरी जाए, फुलाए जाए, पाकी जाए, तो जाए के निराए आव जाए सब जनी। ए बुढ़ंचा, हम बताए दई थे, अगर मंझिला ना जइहैं तो हम ना जाबै। कहूँ को हुए, काम का हुए, ये तुरंते बहाना मार के बैठ जाती है। तुम इनका कुछ कहतू नहीं भतीजी मानी के। अब हम बताए दई थे, अगर ई ना गई तो हमहू ना जाब, बताए दीना। जइहैं काहे का ना, जा मंझिला, बड़का सब जनी अपन निराया जाए, जा। अरे बुआ, जस बात करतु हैं, तुमका पता है हमका निरावे, लगावे, बिगावे मइहाँ बड़ा चक्कर आवे लागत, घामे मइहाँ हम काम धंधा नहीं करी पाई थे। आए हम का जाबे निरावे रावे? यह तो मारी से और जौन है कि ये के चक्कर में यहाँ फिर छोटकी और बड़की ना जाई। अरे चली जा, जहाँ बहुत निरावे, जहाँ थ्वारे निरायो। बहुत थ्वारा नहीं बुढ़ंचा, जितना हम निरउबे बराबर काम करे के परी, ठीक है? भतीजी आही तो का भा, कौनो रू रियायती ना चली। आ नहीं तो फिर डारो जन मंजूर, हमहू पंचे न जाबे। कौनो ई घर की नौकरानी नाहीं हम पंचे। सासू अम्मा, छोटकी के बात से हमहू सहमत हन। आज 5-6 साल होइ गई मंझिला के बियाह हुआ, तो कौनो काम धंधा ई घर मा नहीं करती, रोटी दाना नहीं बनौती, तो कम से कम बहरवा काम तो कई लीन करे, करवाई लीन करे। इतना बिगहन चना बोए हैं, हमहिन पंचे कहाँ ले मरी, या तो फिर जन मंजूर डरवाओ। अब देखो नानी हुन के होते हुए तीन तीन जने के जन मंजूर डरवाई। अरे काकी के देखो पूरे चना निराए गए हैं, दोनों पतवाहे मिलके जौन निराए डारिन हैं, जौन हमसे ज्यादा 2 बीघा चना बोए हैं। अउ का नहीं तो तुम पंचे बच्ची तीन तीन जनी, हमरी तो दुइन पतवाहे जौन 2-2 बीघा निराए डारिन हैं। चली जाती नहीं रे मंझली, हैं? तोरे चक्कर में ही हमका जन मंजूर डरवाई। अच्छा ठीक है बुआ, हम चली तो जाबे, लेकिन जौन है कि जन मंजूरन का हिस्सा पैसा हमका चाही। चलो अच्छा ठीक है, दई दिया अब। ई देखा बुढ़ंचा, हमहू पंचन के कहियो पैसा दिया रहा है? पूरे जौन है कि बरसात मइहाँ लगवहिन मइहाँ लगवही कराए लिहा धानन कई। आज तक का एक चवन्नी न जानी थे। अब इनका जौन है कि चना निरावे का मंजूरी दीन जाई। अगर इनका दिया है मंजूरी तो हमहू पंचन का चाही मंजूरी। अरे वही का अब दिहा दई था, कौनो बात नहीं ना। आई समझा कर थोड़ा, का जौन है कि जिदी पाड़ी रहत, इतना तो हम घर भर इनका पैसे बांटा करब। देख लिया काकी, देख लिया, तुम्हारे सामने कैसा दुई आँखिया आही करती है हमारी बूढ़ा। ए बनवारी का महतारी, बात तो तुम्हार छोटकी एकदम 16 आना सही कहा थे। दुई आँखिया आही काहे करतू? अगर वही का मंजूरी दिया है अपनी भतीजी का, तो इनहुन दूनन का मंजूरी दिया, आ नहीं तो वहू का ना दिया। अरे बच्ची, वही का ना दिया तो वह जाई ना, यही खातिर हम हाँ कही दीना है कि अपन चली जाए। तो ना दिए का विचार हुए बुआ, तो ना दिया, हम ना जाबे निरावे। ज्यादा जोर जबरदस्ती करिया तो बताई दियाबे तुम्हारे भैया भौजी से फोन करके। अच्छा फंसाई से चक्कर में यहाँ भैया भौजी के पास फोन आई तो वही हमका चार बातें हमरे लगे सुनाइहैं बहिन फोन करके। अब इनका नानी उनका हम सबका मंजूरी दई तो इससे अच्छा हम मंजूर डारी के ना हम करवाए ले काम धंधा। अब भाई भतीजी के साथे बियाह करे हैं तो भोगे के तो परबई करी। ऐ रिश्तेदारी में यहाँ बियाह करे में यहाँ रहा तो ना कुछ कही पाओ ना सुनी पाओ। सासू अम्मा, हमहू पंचन का दई दिया, हम पंचे जाए जा सब जनी निराई डरबे। जा बच्ची, का बताई, सबका दई दिया बे थोर थोर, जाओ। चलो बड़कई जीजी, जब पैसा दिए तैयार है, राजी है तो निराय आई चले, चलो। चलो मंझिला, तुमहू चलो। जाए था बुआ, हमहू निराय आई जाए साथे। अच्छा फंसाई से हमारे भतीजी, जानी त अपने नैहरे से हम कहीं बियाह न करवाई त। बड़ी तेज है तुम्हारी भतीजी, वैसे बहुत दिमाग लगावत है। हाँ, देखे कैसा धौंस जमावत है कि अगर ज्यादा जोर जबरदस्ती करी है तनी फोन कर दियाबे तुम्हारे भैया भौजी के लक्का। फायदा उठावत है भरपूर रिश्तेदारी का। सात बार कान पकड़े बनवारी के महतारी, अब कहियो रिश्तेदारी में बियाह न करियो। अरे अब का करबे, अब तो सब लड़िकन का बिटियन का बियाह होई नहीं गवा। बहिन, काल्हि हम फेशियल कराए के आवा है, थोबड़ा मइहाँ बहिन भौंह सिट कराए के आवा, थोबड़ा में पेंट कराए के आवा है। आई 3-4 हजार रुपया ब्यूटी पार्लर मइहाँ हम खर्चा करके आवा है। अब हियाँ घामे मइहाँ हियाँ जौन है कि चना निराई। तो कई का सुनाऊ तू मंझिला, कई का सुनाऊ तू, काहे थोबड़ा में पेंट कराए के आए रहे, केउ कहा रहे का? हैं? थोबड़ा में पेंट कराए के आवे, डेंट पेंट कामे न करी हम पंचे, जैसे घर की नौकरानी आइन तो एक एक बीघा चना निरउबे अकेले। अच्छा ये बच्ची होरी, लड़त न जा, निराई डारो जल्दी जल्दी, बे बहुत है। जैसे इनसे केउ कहा था छोटका से, अरे हम अपने आपे से बड़बड़ाई थे, अपने चिढ़ी जाए रही मारी। ये दोनों की दोनों ऐसे न मनी है, ये दोनों की दोनों जहाँ रहती हैं कंठा बकबक बकबक लगायन रहती। तो का कीन जाए बड़कई जीजी, देख नहीं रही हो? हाँ, एक तो बूढ़ा दुई अँखिया ही करती हैं, हैं? इनका बता मंजूरी दिया है, हमका पंचन का ना दिया है, इनका बता सलवार सूट पहिरे दिया है, हमका सबन का सलवारो सूट न पहिरे दिया है। ई उठी है 8, 9, 10 बजे, हम उठी 5, 6 बजे, तो दुई अँखिया ही नाही तो का आए? अरे तो ई भतीजी आई भाई, भतीजी बेह के लाई, उनका कुछ कही तो नहीं सकती। उनका कही है तो जौन है कि अपने बूढ़ा सास के जौन है नैहरे से बिगड़ी ही खातिर उनका कुछ कहती नहीं ना। अरे हमारी बुआ आए वहाँ, हमका का कही? बुआ ना, तुम्हारी सास आए, माना चाहे ना माना। मैं फैशन वाली बलम मिले बनिया, मैं फैशन वाली, मैं फैशन वाली बलम मिले बनिया। ऊंचे चबूतरा पे धैली दुकनिया, धैली दुकनिया हो धैली दुकनिया। ऊंचे चबूतरा पे धैली दुकनिया, मैं बेचू जीरा बलम बेचे धनिया, मैं बेचू जीरा बलम बेचे धनिया। मैं फैशन वाली बलम मोरा बनिया, मैं फैशन वाली बलम मोरा बनिया। सासु मोरी मांजई ननद मोरी धोवई, सासु मोरी मांजई ननद मोरी धोवई। हाँ, सासु मोरी मांजई ननद मोरी धोवई। मैं बैठी देखूं बलम भरे पनिया, मैं फैशन वाली सजन मोरा बनिया। मैं बैठी देखूं बलम भरे पनिया, मैं फैशन वाली बलम मोरा बनिया। अरे वाह बड़की जिज्जी, बहुत नीक गौनई गाया है। का करी, जौन सुधियाई वहाँ गाई ली ना, हम कहा गावत गावत तिनिक निरावे, आ तिनिक तुम्हारे पंचन का माइंड चेंज कर दे, जौन देवरानी जेठानी कुट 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 लड़ी रही। हेलो, एक तो बड़ा निरउबो भई है, अब जाए के जौन है कि फोन पर बतियावे, इनसे ज्यादा तो हम पंचे निराई डारा है। हाँ बिटिया, का होई रहा? अरे अम्मा, का बताई, हमार तो करम किस्मत ही फूटी गई है, नहीं तो कहे रहे कि सगी बुआ खिया बियाह कई दिया, रानी महारानी बनी के रही हो। तब का होइगा बिटिया? तब का होइगा अम्मा, सबेरन सबेरे 5 बजे उठ के चौका करो, बासन करो, रोटी बनाओ, दाना बनाओ, खाना बनाओ, हरहन का गोबर करो, करकट करो। अब देख लियो, हाँ, बुआ पठाई दीन, जाओ चना निराय आओ जाए। अब घामे में यहाँ चना निराई थे। इतना इंग्लिश मीडियम से पढ़ी लिखी रहे ना, कहे रिश्तेदारी में बियाह कराई दे, हमार बिटिया राज करी, राज, रानी बन के रही, रानी बन के। हियाँ तो आयन अम्मा नौकरानी बनी गए, नौकरानी। इंग्लिश मीडियम से पढ़ी लिखी, हमारी पढ़ाई लिखाई सब बेकार होई गई। देख लिहा बड़की जिज्जी, देख लिहा, मने सबेरन से हम पंचे उठ के चौका करी, बासन करी, नहाए धोए के रोटी दाना बनाई, गोबर करकट करी, भैंसिन का चारा पानी करी, अब हियाँ तिनिक कब छुआई खाली नहीं दीस, इससे ज्यादा तो हम पंचे निराय आए न, पहटा का पहटा। आ देख लियो, कई बीत बताए रही, यानी हम नौकरानी बनी गए न। आज 5 साल का भिनसार कहतू होइगा, तो उन काम नहीं करत रही। अब आज देखो, कई बीत आज अपनी महतारी से बुराई कर रही। अच्छा करे बिटिया बताई दे, आज संझा का तोहरे बप्पा का आवाई दे, तो तोहरे बप्पा से कही तो नहीं कि तोहरे बहिनी देख आए तो चाचा का बिटिया तोहरी जौन है कि बदला ले रही है हमारी बिटिया से। हाँ, पितियौते आई बिटिया, पितियौते तुम्हारी बुआ, तो बदला तो ले अब्बे करी है, तो तुम्हार बप्पा हड़काई फिरी। अरे अम्मा का बताई, एक हमार कुकुर देवरानी, अरे कलमुही, अरे जौन पटाइती हमारी करत है अम्मा रे। हाँ, जेठान तो नहीं कर, लेकिन देवरानी बहुत करत पटाइती। देखत, देखत वैसे के मुँह करके कैसा मंझिला बतलाती, जैसे हमका कुछ सुनाई नहीं पड़त, हमका काव कही रही कुकुरी। टेंशन ना लिए बिटिया, तोहरे बप्पा का संझा का आवे दिया तो उन्हीं से बतउबे तो तुम्हारे बुआ का यहाँ हड़कई है अच्छे से। अरे हमरे बिटिया का लई गई बियाह के, कौनो मजाक थोड़े आए। अतने अच्छे से पढ़ाया लिखा है अम्मा, इंग्लिश मीडियम से शुरू से हम बचपन से पढ़े लिखे ना, वही खातिर बुआ मनुहाए गई। आ देखे इतनी अच्छी पढ़ाई लिखाई करे के बावजूद आ जौन है कि हियाँ हम घास छोली थे, नहीं तो अंग्रेजी पढ़ी लिखी है ना। अब का है, तब्बे तो पसंद कर लिहिन बुआ का बेटवा, नहीं कहाँ पसंद करती। शहर विदेश में रहे वाले अतनी अच्छी पढ़ी लिखी रहे ना, इंग्लिश मीडियम से पढ़ी त रहे ना, प्राइवेट स्कूल में पढ़ी त रहे, तबहिन तो चट्टई पट्टा हाँ कर लिहिन बियाहे का। लेकिन ये अम्मा, ई घर में आए के करम किस्मत ही हमारी फूटी गए, करम फूटी गए अम्मा, करम। हम तो सोचे ना कहूँ जाबे बढ़िया रजवासी ठाठ बन के रहबे, तौन हियाँ का जनी कहाँ पाथी दिया। हमहू न बोली पाएन कि चलो, जौन है कि शहर विदेश में यहाँ रहा थी बुआ के बेटा, अब का पता बम्बई में हमका लइके रहे। तौन देखो, हमका हियाँ छाड़ के अपना बम्बई चले गए, हुए रहा थी, आ कही कहाँ आवत थी। का करी, 5 साल से यहाँ हम नाइत कि अब का लइ जाए बम्बई, अब का लइ जाए बम्बई, अब का लइ जाए बम्बई। हमारी इंग्लिश के पढ़ाई बम्बई में काम आवे, तनिक नौकरी चाकरी करी, तौन हमका कहाँ हमारी इंग्लिश के पढ़ाई काम आई है। सब हमारी करम किस्मत फूटि गई, इंग्लिश हमार धरी का धरी रहि गई। मैं इंग्लिश विंग्लिश पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई अम्मा जी। मैं इंग्लिश विंग्लिश पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई अम्मा जी। सास कहे बहू बर्तन मांजो, बर्तन मांजू अम्मा जी। सास कहे बहू बर्तन मांजो, बर्तन मांजू अम्मा जी। सास कहे बहू बर्तन मांजो, बर्तन मांजू अम्मा जी। 500 की घड़ी टूट गई, पट्टा रह गया अम्मा जी। 500 की घड़ी टूट गई, पट्टा रह गया अम्मा जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई अम्मा जी। सास कहे बहू रोटी बनाओ, रोटी बनाओ अम्मा जी, रोटी बनाओ अम्मा जी। सास कहे बहू रोटी बनाओ, रोटी बनाओ अम्मा जी। 500 की साड़ी जल गई, पल्लू बच गया अम्मा जी। 500 की साड़ी जल गई, पल्लू बच गया अम्मा जी। मैं इंग्लिश विंग्लिश पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई अम्मा जी। सास कहे बहू चौका लगाओ, मैं चौका लगाऊं अम्मा जी। सास कहे बहू चौका लगाओ, चौका लगाऊं अम्मा जी। सास कहे बहू चौका लगाओ, चौका लगाऊं अम्मा जी। कच्चा आंगन पैर फिसल गया, कमर टूट गई अम्मा जी। कच्चा आंगन पैर फिसल गया, कमर टूट गई अम्मा जी। मैं इंग्लिश विंग्लिश पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई अम्मा जी। चलो अच्छा बिटिया, टेंशन ना लियो जानियो। हाँ, आज संझा कहिया तुम्हरी सास से बात करिहैं तुम्हरे बप्पा। ठीक है अम्मा, हम कहा बताई दई तब्बे तो जनिहैं। हम काल ब्यूटी पार्लर मइहाँ, मनिहैं ना अम्मा, तुहार दमाद 5000 रुपया लगाइन है। अब कहिन है कि बढ़िया अच्छे से चिकनी चमेली बन लियो, हाँ, फेशियल वेशियल कराई के। तो हम गएन है ब्यूटी पार्लर, तो कम से कम 4000 रुपया खर्चा करके आएन है। वैक्सिंग करावा है, और का नाम है कि फेशियल करावा है, और का नाम है कि ब्लीचिंग करावा है, और भौएं सेट करावा है, सब कराए के आयन है। आ हियाँ हमारी जौन है कि बुआ जौन है पठाई दिहिस, देख लियो ना, निरावई। तब का बिटिया, देखा भला हमारी बिटिया इतनी चिकनी चमेली बन के बता तैयार होइके रहत है इनके बेटवा खातिर, आय? आ जौन है कि हमरे बिटिया से धंधा कराई है। भाई संझा कहिया बात करी था ना, रिश्तेदारी मइहाँ बियाह करे से आखिर फायदा कौन भवा है? तुम टेंशन ना लिया बिटिया, हाँ? तई घरे जा तो संझा के अपनी सास से बात कराओ जरा। ठीक है अम्मा। आ नहीं तो ज्यादा करिहैं तो हम काल अउबै फिर। हाँ, तोहार बप्पा हम दुई जने, टेंशन ना लिया तुम। ठीक है अम्मा। दादा रे दादा, तो बड़ी डेंजरस है हो इनके भतीजी बूढ़ा का हमरे। चलो बड़की जीजी, चलो निराए भएन हम पंचे जतना निरावे कर, हाँ, अपन अपन हिस्सा। हाँ, अब इनके हिस्सा परा रहे दियो। हमहिन पंचे काहे का मरी, जब ई नहीं निराए सकती, फोने पे बतलाए परी है तो हमहू पंचे का करी। हाँ, नहीं तो चलो। जाए था मंझिला, जाए था, तुम हियाँ बतलाए रहा फोने पे, यहाँ आपन आपन पहटा निराए के हम पंचे चली जाए रहन। का है का तू छोटका, का कहू के नाम पट्टा लिखा, का कि हियाँ से हमार पहटा, हुआँ से तोहार पहटा है? निरावत जाओ, कहाँ भागी जात हो, हमरे माथे छाड़ के ना जाओ, नहीं हमहू चली आउबे छाड़ छोड़ के, फिर जवाब दिहा जाए अपनी सासन का यहाँ तुम पंचे। तो का करी, हैं? तुमका बतलाए से फोने छुट्टी मिले तब ना मिले छुट्टी, हैं? नहीं तो तनी देर से बतलाए में अपनी महतारी से चुगली चबाई करे में जुटी हैं। हम पंचे नौकरानी आइन तौन इनके हिस्सा क्या निराई गोड़ाई दई, काहे के निराई दई तोहरे हिस्सा कई है? आपन आपन सीधा सीधा पहटा लिए पहुँचाई गएन, हम पंचे निराई गएन। अब तुम अपन पहटा चाहे संझा तक का निराओ चाहे काल ही निराओ, हमसे पंचे से मतलब नहीं ना। ए छोटका, ज्यादा टिकी टिकी न करो, नहीं यहाँ ये बहिन खुरपावा उठा के तुम्हरे मुँह में मरबई, समझ गई? बड़की जिज्जी कुछ न बोली रही, आई आई बड़ी टिकी टिकी करे, हमसे छोटी आई, देवरानी आई, देवरानी बन के नहीं रहती, जेठानी बने कोशिश कर रही, जेठानी। का कहे तुम हमका खुरपा से मरिहा? मार के तो देखाओ, हमरे भगवान हाथ गोड़ दी हैं। अरे तुम भतीजी होइहा, जैसे भतीजी होइहा, बूढ़ा का होइहा, हमारी कुछ न लागा, तुम हमार जेठान लागा तो हम जेठानिन वाला व्यवहार करबै, समझ गई? मार के तो देखाओ, हमहू अपने नैहरे का पानी पिए हैं ना। हाँ, कौनो हुआँ ऐरा गैरा गाँव का पानी नहीं पिए हैं ना। अरे ए छोटकी मंझली होरी, काय आय करतू तुम पंचे? उई द्याखा सब, और ये बगल, आरी बगल के मनई मेहरिया सब द्याखै लागी तुमका पंचन का जौन लड़े मा जूटी हो। चलो घरे, होइहैं काल तीनी जने मिलके फिर से निराई गोड़ाई डारा जाई हियाँ आए के। बड़की जीजी, हम बताए दीना है, हम इनके हिस्सा का अब पहटा बचा है, हम निरावे उरावे ना उबा, हम बताए दीना है। कसा का नहीं हम निरावे, कौनो हमरे नाम पट्टा नहीं लिखा, हम बताए दे, तुम्हार ज्यादा पेट नहीं पिरावा करे पटैतिन मइहाँ, समझ गयू? हाँ, तुमहिन ज्यादा इगिर तिगिर करा करतू है। अई, काहे करतू बच्ची झूठनी, हम काहे करे लागी? रह जाओ, इनका हम प्रसाद दइन दई बड़की जीजी। ई हमार देवरानी है, हमार जेठानी बने कोशिश करती हैं, हैं? अरे हमार रिश्तेदारी में बियाह भवा, हमार कऊ कुछ नहीं उखाड़ सकत, हमार जौन है बूढ़ा नहीं उखाड़ सकती, हमारी सास नहीं उखाड़ सकती, तो तुम काहे औ तो बुआले हमरे बीच में, हैं? अरे देवरानी आई तो देवरान बन के रहा करे, ठौ बताए दीना है तुमका। का कहे, हमका करिठऊ कहे हैं? तोय बड़ी गोरकी बनत है, हैं? तोय बड़ी गोरकी बन रही जुल्फाही कहूँ कई, हमका करिठऊ कहे हैं? तो करिठी है, करिया है, तो करिया का करिया कहाई जाई ना, गोर थोड़े कहाई जाई। लाते मरिया, लाते मरिया हमरे। तुम्हारा तो है ये लातन मुँह का ना बहन, तो का हम काड़े रही था, रही जा। अरे दादा, दादा, दुई जनी केतना लड़े डरती हो। बच्ची होरी छाड़ दिया, ई फैसला घर में करा चले जानियो। नहीं रही जा बड़की जीजी, हमका कमजोर समझिन रही जा। एक तो काम धंधा न करें, न कुछु करें। अपनी महतारी से बताए रही रोए रोए गाए गाए कि हम सबेरे 5 बजे उठी त चौका बासन करी, भैंसिन का हरन का चारा पानी दई थे, आ हियाँ निरावे गोड़ावे आए नहीं, हैं? केतना सर शिकायत हमका कुकरिया कहिन है, कुकुर कहिन है, हैं? ई का बेवकूफ समझे हैं सबका? एक तो हमहिन पंचे काम करी, ऊपर से बदनामी हमरे जौन है कि ससुरे के एरी कई रही, साथे साथे हमरी पंचन के बदनामी बेइज्जती कई रही। काम हम पंचे करी, नाव ई कमाई। बूढ़ा तुमका कुछु नहीं कही पौती मंझिला, लेकिन हम कम नहीं नहीं, समझ गयू? हम ना छाड़ब तुमका। ए बच्ची होरी लड़ी लिहो, घर मा लड़ी लिहो, रहाई दिया छोटका होरी। चलो अच्छा ना निरावे या छोटका, तुम हम निराई डरबे, हम मंझिला रहाई दिया, अब लड़ब ना। निरावे तो बात दूरी, जाए दियो। ए, नहीं तो जब से हमार बियाह भवा 2-3 साल होई गई, आज हमहिन बड़की जिज्जी, हमहिन बड़की जिज्जी घर मा काम धंधा करी, रानी महारानी तना भतीजी बनी बैठी रहे। हैं? आज सब कसर बियाज हम निखारी लियाब। देख छोटकी, ज्यादा इगिर तिगिर हमसे ना करबे, तो हमका जानत नहीं न, हाँ। हम बताए दइत है, हमरे पक्ष मइहाँ हमार सासव रही, हम बताए दइत, वो कुछ न करी पइहैं। हमका छाड़ दे, हम बताए दइत है। ना छाड़ब, देखी को का कर लिया था, ना छाड़ब तोही का हम आज। सासू अम्मा का जल्दी से बुलाई, फोन लगाई के। Hello, hello. का रे पतोहिया, निराएगा कि नहीं निराएगा? अरे सासू अम्मा, जाऊ निराए जाए चाहे ना निराए जाए, तुम फट से पहिले ही चना का खेते मइहाँ आए जाओ जल्दी से, बहुत बड़ा गड़बड़ होई गवा है। गड़बड़ होई गवा? का गड़बड़ होई गा रे? अरे सासू अम्मा, तुम पूछो ना का गड़बड़ होई गा, बस फटाके चली आओ बस। अच्छा ठीक रही जा, अब आए थे ताला दई के हम। तुम दुई जनी नानी होरी ऐसे ना मनिहो ना, आए रही सासू अम्मा बहिन अपन मोंगरी लइके। आवे नहीं दे तू बुआ कहिया मोंगरी लइके, हमरे थ्वारे मरिहैं बुआ मोंगरी, हम उनकी भतीजी जो ठहरी। बियाह करेन रिश्तेदारी मइहाँ तो फायदा तो उठौबे करब। ले ले तो हमसे प्रसाद, रिश्तेदारी में बियाह करी तो फायदा उठाई, महारानी बनी के रही, हम पंचे खाली नौकरानी बनी के रहबै। अगर तोहिका इतने महारानी बने के शौक है ना तो आवे दे बुढ़ंचा कहिया, कह दे अलग कर दियो भैया इनका, हम नहीं जानित, इनके जिम्मेदारी हम न उठाउब, न इनका हिस्सा खाना बनाउब। आए गई सासू अम्मा, देख लिया अपनी भतीजी कहिया कलाकारी तुम्हारे भतीजी दिखाए रही। आए गई बुढ़ंचा, उठा मोंगरी, बुढ़ंचा उठा मोंगरी, हैं? जा हमका मरिहा तो इन्हों को तो मरिहा। अरे का करत रे भतीजी नीवा, का करत रे मंझिली? हे बुआ, हम का करी त अपनी पतोह कहिया देख नहीं ले तू, तुम्हारी पतोह लड़े जाए रही, लड़े जाए रही। आज बप्पा कहिया शिकायत बताए दीना अम्मा कहिया, काली अम्मा बप्पा आए रहे घरे। हाँ, तुमहू सुनब चार ठे बातें। देख लिहा बहिनी होरी, रिश्तेदारी में बियाह करे का यह नतीजा होत है, ना तो कुछ कही पाओ ना तो सुनी पाओ। अच्छा छाड़ी दे छोटकी, अरे तोहिन छाड़ी दे ना। हाँ हाँ बुढ़ंचा, उठाओ ना अपन मोंगरी, आज ना उठाइयो का अपन मोंगरी? मारो ना, एक अपनी भतीजी के दिया प्रसाद, एक हमका दिया प्रसाद। देख लिहा बहिनी, का करी? अरे अपने भतीजी के साथे बियाह कराए के हम तो बहुत बड़ा पाप गुनाह कर दीना। रिश्तेदारी में तो बियाह करवाई न करना चाहिए। ऐसी ससुरे वाले ताना मारे, वैसी नैहरे वाले। अब काल हमारे भैया भौजी अइहैं तो और सुनइहैं। का है बच्ची, हमारे बिटिया का बियाह के लाई है, हैं? कि तमाशा बनाए दी हमारे बिटिया का यहाँ? उ तो भगता ही हम आएन, हम कहा देखी जाए, आजे हमार बिटिया शिकायत करी सी, देख के तो आई, हमारे रहाइश नहीं भाई, देखा चली आवा अचानक खेते में, यहाँ बता लड़ाई होई रही। अरे अम्मा भले करिस रे अम्मा, बप्पा तो आई गए, कैसे तोहिका पता लाग कि हमारी बिटिया का यहाँ इतना परेशान किया जात है यहाँ? जा बच्ची जा, बियाह करे न है तुम्हरे विश्वास पइहाँ कि हमार बिटिया कहिया सुखी रखिहो, आय? अरे रक्षाबंधन में तो 5-5 हजार के साड़ी तुमका मिलत है, हैं? त्योहारी मइहाँ हमहू त्योहारी अलग से पठाई, तुम्हार सग्गे भैया भाभी, भैया भौजाई अलग से पठावत हैं, हैं? पितियौत हम पंचे हैं जरूर, लेकिन तुमका सग्गे से बढ़ के माने हैं। अउ का बहिनी, ये भी तो करी हमरी बिटिया के साथे। हम तो तोहर विश्वास करिके कि हमार चाचा का बिटिया आए तो अपनी बिटिया का तुम्हरे घर मा ब्याह दीना है, हैं? हमरी बिटिया का इहाँ इतना परेशान किया जात हियाँ। अब आज की बाद से बच्ची, तुम्हार त्योहारी, तुम्हार रक्षाबंधन का नियग चार, तुम्हार बियाहे गौने का नियग चार, तुम्हार मुड़ने छेदने का नियग चार, सब बंद। हमरी बिटिया का इहाँ सुखी से महारानी बनाए के न रखियो, तो बम्बई पठवाई दियाबे तुम्हरे बेटवा के साथे। हाँ, बहुत रहिलिस हमारी बिटिया 5 साल से ई घर मा। अब कह दे भैया हो दमाद बाबू, लइके जाओ अपने साथे, राखो जाए हमारी बिटिया का। अरे भैया भौजी होरी, हमार सुने के कोशिश नहीं करत अपने आगे, हमार नैहरे से बिगाड़ न करो। हैं, तुमहिन तो सब इतना मानत दानत हमका, इतना तो हमार सगे भैया भौजाई नहीं मानत ही। जौन है कि हम तुम्हरी बिटिया का कहीं कुछ न कही, न परेशान करी, अपनी छोटकी का बड़की का तो भले हम कुछ कही लई। जाओ अपने आँखिन देख ली ना, वहाँ कही था, हियाँ मार पीट होई रहा, खड़े खड़े हियाँ तमाशा देखी रही हो, हैं? अब बुलुर बुलुर आंसू न चुआऊँ। चल बिटिया, अब जही जौन है कि दमाद बाबू अइहैं, तही पठउबे तोहिका, उन्हन के साथे सीधा बम्बई जाइसु। चलो बच्ची हो, अब आज से हमार तुम्हार रिश्ता बहिन भाई वाला खतम। अब तो बियाह शादी होई गवा है, तो अब हमरी बिटिया का इहाँ पतवाह मान लियो, पतवाह, तो अब पतवाह की तना वही के साथे व्यवहार करतू ना, भतीजी थ्वारे माने है। अरे ए भैया, आज तक का हम वही का पतवाह नहीं, वो हमका बुआ कहत, वही का हम भतीजी कहित, मझिलकी भले कही देइत, लेकिन वो हमका बुआ ही कहत, सासू अम्मा कबो कहत नहीं ना, हम मानी वही का, अपनी भतीजी के तरह मानी, तबही ना हम बदनामी बेइज्जती पाइन गयन है। भैया रिश्ता न तोड़ो। हे अम्मा बप्पा, हमका यहाँ से लई चला, बहुत परेशान करत घर भरी। चल बिटिया चल, अब आवे, आवे अपने नैहरे, त इनका अच्छे से स्वागत सम्मान अब करबई। लियो, जौन ना चाहित रहन वहाँ होई गवा है। अब नैहरे से हमार रिश्ता खतम है समझाओ। हाँ, सोचित रहन चला भतीजी के साथे बियाह कर ली ना, और रिश्ता गहरा होई जाई। यही खातिर नैहरे से बियाह ना करे के चाहिए, रिश्तेदारी गहरी से बियाह ना करे के चाहिए। यही बीती जितने भतीजी मानित रहन वतने देखत रिश्ता तोड़ी के चले गए। चलो सासू अम्मा घरे चली, परेशान ना हुआ। हाँ, नहीं तो आवे क होई अइहैं, नहीं आवे क होई तो चले जइहैं मंझिलऊ के साथे। तुमहिन दूनो पतवाह ठीक हवे, इतना सब कुछ सुनाई डारित रहन, तब ना आज तक का कहू कुछ तुम्हरे पंचन के नैहरे से केउ ना आवा। अपने जौन है मंझली के नैहरे से देखो, लई लई चले गए, जौन की हमारे सगे आही, सोचित रहन हमार डेर दबा में रही बिटिया। तो देखा तू बहिनी होरी, रिश्तेदारी में इतने सगे रिश्तेदारी में बियाह ना करे के चाहिए। मनई कहा थी रिश्तेदारी में ज्यादा कर लिया, डेर दबा में रही, डेर दबा में नहीं, आजकल तो अपनी इज्जत ही चली जात है। हाँ, बाकी आप लोगन का वीडियो कैसे लगी जरूर कमेंट करके बताएं। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, वीडियो का लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तो आज की वीडियो में अच्छे अच्छे प्यारे प्यारे कमेंट करत जाओ, होई सकी तो आप लोगन के कल वाली वीडियो में नाम जरूर लीन जाई। और अलीजा खान बहिनी कई दिन से कही रही हैं कि गौनई सुनाओ ननदिया वाली, ननदिया बिकाए वाली। तो अलीजा खान बहिनी पूरी गाने का लाइन है जौन है कि लिख के बताओ तो समझ में नहीं आ रहा कौन सा गाना आप फरमाइश कर रही हो। तो पूरी गाना के लाइन अलीजा खान बहिनी जब लिख के बताइयो तब समझ में आई, तो हम जरूर गाए द्याबे बहिनी, ऐसी कौनो बात नहीं ना। वीडियो कैसी लगी है जरूर कमेंट करके बताओ जाए। नेक्स्ट वीडियो में आप लोगन के नाम जरूर लीन जइहैं। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में नेक्स्ट टॉपिक के साथ। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।